दुनिया तो चांद पर पहुंची जाती है और हमरे देश के अभी नौजवान लोग मेढ़ काटे में जुटे हैं। हाई ब्लड प्रेशर के वजह से लोग लोन खात तो छोड़ दिया है, बिल्कुल कतई न छोड़ी है, कहिहैं हमें डॉक्टर बताइन है का दूध भात खायो, वह दूध भात खात है। लेकिन भगवान के बताए रस्तवा पर काहे नहीं चलत हो? भगवान के डर के मारे काहे कुछ नहीं छोड़त हो? भगवान के डर के मारे दूसरे के हड़प लेत तो नहीं छोड़ देत हो, दूसरे के हिस्सा खाए लेत तो नहीं छोड़ देत हो, न दूसरे के हक खाब छोड़त हो, न हराम के खाना खाब छोड़त हो। ई सब कुछ नहीं, जौन चीज भगवान कहत है वहका नहीं मानत हो। अगर डॉक्टर कहत है वहका तुरंत छोड़ देत हो। अरे भगवान के कहवा अगर मानो जो, भगवान के कहवा छोड़ दियो तो डॉक्टर के कहवा माने की जरूरत ही ना पड़े। यह बात का ध्यान रखो।